बतावा, एक जने हमार पड़ोसी यहाँ पूरा मेड़ काट के अपने खेते में कइ लेहे बेचारू। इतना तो चालाक हाँ। कल हमरे साढ़ू आ रहेन, उनका मुर्गा पियाए, दारू खियाए, अब बेचारू पेटे खराब होइ गया, आके ही भरा परे। क्या हो रहा है? एक से एक तो मनई यहाँ पूरा मेड़ तो काट डाए यहाँ। कहे भाई ये मेड़ जिन काटा, आ जाए क होए, हागे जाए क होए, तो हमरे खेते के जइहें बेचारू। अइसन अइसन तो आदमी पड़ा है। आज एका बिना बांधे छोड़ब ना, चाहे जैसे होए। हमारे साढ़ू बतावा गिर गए बेचारू इतना तेज, उनके चड्ढे में झाड़े होइ गए। हमसे देखा ना गवा। का हमहिन बांधब, तहे बंधाए सही। ई का करता हो सचिन? कहाँ रे, त पिचरिया कहाँ यहाँ आई है? का करता ही हो के मनोज भैया के खेतवा में हमरे? मनोज भैया खेतवा आके देखा था, पूरा मेड़वा काट के अपने खेतवा में कइ लेहे यहाँ। कल हमरे साढ़ू आ रहेन। हाँ। और उनका मुर्गा पियाए, दारू खियाए। और उनके पेटे खराब होइ गए कि जात रहे, गिर पड़े बेचारू, बताओ, उनके चड्ढे में झाड़े होइ गए। हाँ, तो यार, तोरे खेतवा अपने खेतवा में काट के धइ लिया ना, ओकरे के हम बोआ है, तो ओका फालतू काटता, बोआ ना रहा तो भलमेन से उठा के धइ लेते हैं। अरे यार, फर्जी जिन बोला, ठीक है, गलते बोला था। हम हर साल मेड़ बांधी थे, इन्हें को ना मनते ना, पूरा काट लेती हूँ। हाँ भाई, बांधा, हम जाते हैं। बांधा था ये, बताओ, चला, हाँ। ओका बताओ। निकल ले बस तू यहाँ से। खेते में काटा। एक से एक आई ये, यहाँ बतावे लई है, बड़ा दिमाग दे वाले आ जाते हैं। यार, 10 दिन से घाम नहीं होता है, आज थोड़ा बहुत घाम भा बा। और सारी चड्ढी मा फूट के कांकर होई गे बा। चली पहले चड्ढी लाई, नहाई फिर, बढ़िया नहाई। साला कपड़ो गंधा जैसे कुकुर मूत दे है। चली पारा मोड़, चाय लेत आई पहले, जरूरी है यार। नहीं जेकरे लगे। ए मनोज भैया, ए मनोज भैया। का बा हो? अरे यार, जानता है? हाँ, हाँ। वो तोहार पड़ोसी जौन सचिनवा बा। हाँ। अरे यार भैया, का बताई, वो जौने खेतवा में तू पियरवा बोए है, हाँ। अरे वही खेतवा के मटिया खोद खोद वही मेड़वा साला बढ़ावत है। अरे यार, बताओ, पियरा हमार गोरू चल रहे। अरे पियरवा को काट डालत है साला। अरे यार। हाँ, था खेते ट्रैक्टर से जोतवाई देब हम। उनके ऐसी तैसे चलत है ससुर को उनका। अरे वो ऐसे नहीं चला, हाँ। वो मारे की धमकी देता, कहता जा चाहे फलाने बुला लो, चाहे मुल्लन, सबका मारा बाज, बहुत बहुत गुस्सा ना है साला। चला भाई, देख लेते हैं ना यार, डंडा वाले ले बताई। डंडा ले साले का। हे, पकड़ा तो। हाँ, हाँ। बांध लिया, फेंटा जानता है। साले को मारे, आज बहुत मारे। देख के डेराव जा, और दिमागवा जानता है, मुड़वे में रहे, कतो जाए ना, ठंडी या ना, एमू में की दिक्कत हुई। चलो बताई ससुर का। चला यार, आज उनके सब पेल पाल दिखाए हुई है। बाप रे, यार। हे, हे, रुका, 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 हे, हे, रुका, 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 तो का करता है? बताओ, का करता है? ये खेत आ तो, तोका का दिखाता मेड़ है? अपन मेड़ बांधत ही जानता है। हाँ। मारे यार, चुचुक के नेनुआ हो गया मेड़। एक बात बताई, हाँ। मेड़ बांधे, हाँ। चाहे खोदे, हाँ। होश में अपने खेते में जाए, ठीक है, खोदे अपने खादे। खेते में हर दाएं बांधी, तू एको दाएं बांधते ना, पूरा काट ले यार मेड़, बतावा। जौन बतिया कहा तहा हर दाएं अपने के बांधी थे, वो हमसे पूछ के एक दाएं चाहे हम खुद अब बांध ली थे ना। खत्म। चाप बताओ, पेल के एक हाँ, देखा बांध लेता है यार, बतावा, कल देखा था? पहले हमार बात हाँ, सुनो। हाँ। कल हमरे साढ़ू आ रहे हैं। हाँ, हाँ। मुर्गा खियाए, दारू पियाए। हाँ, हाँ। बेचारू बताओ, यहीं पातर के मेड़ गिर गए, उन चड्ढी में झड़ के पानी। तोरे रिश्तेदार कौनो इज्जत होत है, ठीक है? हम जानते हैं, जैसे तोहार जो ना रिश्तेदार, वैसे हमहू रिश्तेदार समझत है। हाँ। लेकिन जौन जानता है, हाँ। ओकी बजाय, एक ही बजाय, ओकी लिया चल, जो रोडो, रोडो हगाए उठे। ओकी कहे जाए यार, इतना तेज झाड़े लाग रही, यहीं हग मरते हैं। कैसे कैसे हमारे खेते में काहे हगते हैं? अपने खेते में हगवावा ना। अपने खेते में मेड़ जाए जगह नहीं है, आगे अपने खेते में आया, बताओ, चला। मैं काटता चला जाता है, पियरवा देखा, पियरवा, जौन हुआ गान मार दे है, पियर पूरा बतावा एक। तोका बता दी मनोज, होश 5 किलो एमा निकलत, 5 किलो देखा। मनोज, तोका बता देते, हाँ। पिचाली किन का हटाए ले आराम से। काहे हटाए ले? नहीं, हमसे तोसी मार होई जे बता देते ही। तो लुआठे से काहे लेबे मार, बताओ। लुआठे से का काहे लेबे? हम मेड़ बांधब। मार होई ये तो हम ना मारब, ले नहीं, बताओ, हमार साढ़ू कुछ ना भैन, तो मेड़ बहुत होई गया। होई गया भाई, हमार खेत आ, बताओ तो हमें जो ना बाबा दादा का बनाए गाय से बिगाड़ब थोड़ी। अब भाई हम बांधत रहे, बताइस तोका, तोका के बताइस, ये बताइस ना। केहू भी बताए हो, केहू भी बताए हो, आप हमार खेत, अपने खेते में आई ना का, तू ऐसे बात करता? तू मेड़े के न जाबे का? जाब तो है ये मेड़े के, लेकिन मेड़वा जहाँ है, उहुप जाब कि खेतवा में जाब, बताओ। तब तो मेड़वा के ना जाबे, ऐसे जाबे खेतवा चापा चला जाबे। कब देखे बे? कब देखे? अबे कल ये गरा, झूठ ना बोला। झूठ ना बोला, तू चाप के देखा था, पेल के बहा दिया पूरा। 2 फुट, 2 फुट, 2 फुट चाप दे, बताओ। चलिए, भोसड़ के। देखा, फालतू गाली। फालतू ना गाली है, ठीक है। गाली काहे ना दी? का करे हमार पहले हमरे बताओ। खेते तू जा, तो मेहरारू जा, तो बिटिया जा, सब जाती। हमार, तोरे खेते कब गए रहे यार? फिर उल्टा पुल्टा, अबे बताओ, कहे कि तू गए रहे, अब कहता हमार मेहरारू लड़कियां गए रहे थे। पूरा परिवार जाते यार। कैसी बात करता है? हम मेड़ बांधब, गुजरी लुआठ हो जाए। खोदा, तो हाँ। खोदा, खोदा, मेड़ हटावा। रुक बे, रुक तो, इनका जो ना का कहते तोहार मेहरारू लड़के पानी पिए हैं, हमरो खेत चाप बहा तो दे, हियाँ सुआ देख दुआ, पियरा देखा। कहाँ चापे ही तो? हुआँ देखा तो पूरा खतम कर डारे है, बतावा पियरा, पूरा पियरा हुआँ सुआ तक रहन, एकदम बढ़िया मेरे किनारे किनारे जामा रहन, लेकिन बताओ कचर डारे तू सब जानबूझ के करता, बतावा। का देखा था तोरे अँखिया में कुकुर मूते है, का देखा था? देखा तो अपना पूरा काटे है। उल्टा बोलता है, एक हटावा, हटावा, एक। हटाओ तो है ये, ए। हट जा रे, पिचल जा। नहीं मार के फंदो फाट गया भाई। मारे में धमकी देता है। उल्टा सीधा ना बोले, बहुत मारे वाइया है का? तोरे बीच में अगर ये पक्का मार खाइ जाइहैं, इनका हटाए दे, साइड करो तुरंत। हमें साथ यहाँ काहे मार देबे, हाँ? तू ही मार देबे? दोनों जने जाए चौराहा पे गांजा बैठी। हाँ, दोनों जने बैठ के गांजा पीते। इनके पीछे हटाए दे, पक्का मार देबे। काहे हटा दी भाई? मैं साथे आए। ये एक गड़िया में पेल दे डंडवा। वो कराई के पड़ेगा। ये पेल नहीं, हम फरुआ बेटवा डाल दे गड़िया में। कैसे डाल देबे? तो पास आ। नहीं, तू ही डाल दे, हम सब डाल ना पाओ, बताओ तो। हाँ, बकवास बहुत पेला था। बकवास जिन करा, ठीक है, हम सब पी कुछ भी करे, ठीक है? हाँ। लेकिन हमार जौन अबहीं के बात होती है, जौन खोदत खना रहता है ना, अपने खेत में होश में जा, और वो खोदा चाहे हगा मूता, इतना मतलब है। मेड़ बंधबे कि ना बतावा? मेड़ कैसे बांध लिए? बांधत बा मेड़, और कैसे बनाए? ठीक है? मेड़ और मोट होए, तब है। मेड़ हमेशा नहीं बांधा जा, जेठ बैसाख में वो नहीं बांधा जा, जब आषाढ़ हो तब बांधा जा, ठीक है? और का? तो का साल में जो ना हमेशा मेड़ बंधाए। साढ़ू अबहीं हमरे गिरा, अबहीं हम बांधब मेड़। चाहे जैसे हो जाए। कैसे बांध लेबे? पेल के खराब कर डालो तो बताओ, हियाँ से पूरा पियरा रहन, चाप के उल्ट देता। पियरा कुछ ना जामी, हियाँ पियरा जामी है। हियाँ कहाँ जामी है पियरा? का बा, का बा? लोदा। पियरा नहीं, पियरी अटे, बताओ तो। बाप हो बाप। हमारे सब खोद के बहाए देब जोन बोए बा यार, तू ठीक है? देखा, वो उचार के कचरा था, देखा था ये। यार, इनका हटा ले, नहीं मार दे कसम से यार तू। काहे हटाए ली? काहे हटाए ली बताओ? मेड़ बंधे, अबहीं बंधे, चाहे कुछ ना बने, होश में होइ जा, ठीक है? नहीं, अच्छा ना होए। तब तो अउबे जाबे, ई कहबे हम जाता ही। काहे ना जाए, मेड़ हमारा बा, ठीक है? तोहरे ना बा, ठीक है? कहिए तो आ, तोहरे खाई दे, एक है, ठीक है? ये हमारा खेत है, पूरा काट ले, हम अपने कहती मेड़वे काट ले, पूरा, पूरा काट ले। चाप देब निकुर जाबे, ठीक है? हम चाप देब निकुर जाबे। ए, आई तो चाप देब निकुर में होल होई जाए। तो हम आऊ फरुआ से पेलब कट गए निकुरिए तो आए। तो मारा मुंह ना पाछे होई जाए, ठीक है? अब मेड़ ना बांधे ना मेड़ बंधाए। ए, पकड़, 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 तब मारी यार। पकड़, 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 आओ तेज पकड़। आओ तेज पकड़। काहे बाबा पकड़ा था? पकड़ा दे, फरुआ पकड़ा था ना, पेल दी पक्का। अरे बाबा, पूजा थी का यार? पकड़ा जिन बाबा। भाई साला। एक मारे दे, पीछे लिए साला ज्यादा। अरे, ए, ए, पकड़ बे, बनी सोचा। काहे खींचे था? अरे, खींचे था। आवा, आवा, बाबा हमारे भवानी में रोकत क्या? चाप दे भाई, निकुर जाएगा। यार, लेकिन यार, मेड़वा देखा था, कैसे ज्यादा बांध लेता बे। पुजारी उजारी कहता ना बोलावे ना। देखा भवानी है। हमारे रोकत ये ना, फरुआ मारी पक्का बताओ था। हमार बात सुना, देखा, हियाँ जो ना कुछ ई सब उल्टा पुल्टा वाला काम, भूत प्रेत वाला जिन करे भाई, बाबा वाबा जिन बोलावा, लेकिन इतना यह है, ई जो ना मेड़वा जोन चाप के पे बांध देता ना, ई ना बनाए, ठीक है? हम चाप के स्टे कर देते, ठीक है? बाय बाय, लुआ धरा तू, ठीक है? चलो, गुड बाय। बताइए, चलो। गया। हाँ, अब तू बोल है, अब तू बोल है, देख ले कितना बोल। मेड़ माधव जा, हाँ, तू देख ले, अब चलते नेकपाल बोलाए, जो ना स्टे हाँ, जा, स्टे करा ले, हाँ। हाँ, बस। बड़ा आया लाठी। हाँ, तू बांध ले। बांध ले, बांध ले। माथे में हम आज बांधा मेड़ देखी, जे उन्हों खड़ा उखाड़ लेंगे।